कभो कभो तो अइहीं ना, रतिये के उठाए के का कही, हमार बेटवा डेरात है, हमरे बेटवा के हमरे बगले सोआई दे। पतोहिए तो एहर सोई जो, हमार बेटवा एहर सोई जो, हम बीच में सोई जात है। खुरपिया पता नहीं कहाँ धई देथे, समझ में ना आवत। लागत घर में धरे हैं। यहाँ धरे हैं, खुरपी दबाई दे हैं, धई दे हैं। देखा, देखा बुढ़वा के, एकरे लाज शरम नाय लागत। बिटिया पतोह घरे में सोई रहे, आए झाँक के चला जाए। अब है मम्मी के फोन लगा। हेलो, हम कैसे है, कैसे ना है, ओकर टेंशन तू छोड़ दे। हम एको परसेंट इहाँ ना रहबै। काहे के, काहे के, काहे के रही? घरे में सोई रहे, एक तो बुढ़वा एक ही घर बनवाए बाटे, और उही में हम ना सोवा रहा, उही में आए अपनो झाँक के जाए। और का बे सोई रहे, झाँक के चला गवा है, इहो कोनो आदत हो गई? हम कुछ ना जानी, जल्दी भेजा, हम जाबे अपने नैहरे आइबे, हमें यहाँ ना रहे के हौ। काऊ मानी तोहार बात तो हम तबो मानत रहे। बूढ़ा से काऊ कही, बूढ़ा वैसे है, इनो नहीं के नहीं है। चला ठीक बाटे, हम बूढ़ा से कहत है, लेकिन हम आइब। हाँ, हम यहाँ रहब ना। ठीक है। मजे की कुल घास होइ गया, हम कहे, लेकिन एक तोहार पतोह का करे उ सुने, हम कहे तनी साफ कोप कई दे मड़ई के आगे पीछे कुल सरवा घास ही रहत है। आजकल अबहीं तक तो पतोह घास ना करती। हाँ, हाँ, सही कहत है, वो आराम करत हिन खाली। सूती होइहैं, का करे, उन्हें कुछ बुझाए। हमहीं कुल करी, सही रहे, उन्हें सबके खाली चिक्कने डोले के रहे। देखा, आइ गई है सूत के। हला, या खुरपी ले और एक साफ करा पूरा, कहे रहे ना। कैसन फेंकत है रे? हाँ? बताई कैसन फेंकत है? हाँ। ओहर सरका। का ओहर सरकी? सरका तू पहले, तब हम बतावा। का? ये देखा, बिचो में बैठे भी ना सरकाए समय। अब एक ही बात तू हमें बतावा, और तू हम बतावा। का? तू दुन्नो जने जिए देवे चाहत हिया कि ना चाहत हिया? का चाहत हिया? बैगन। करे, कैसन जिए दे चाहत है और न जिए दे चाहत है, ई कौन बात है? तू तो बाहरे सोई जात हू, इनकरे इतना जड़ात है कि रात बिरात 2 बजत रहे, चाहे 3 बजत रहे या 4 बजत रहे, ए देखते ना कि घर में बिटिया पतोह सोई है, बेटवा हमार पतोह बा, उहीं आए के अपना सोई जाई। अरे तो हम, अच्छा ई बताओ, हम तोहरे लगा सूती थे रे, हम तो बिचवा में पर्दा टांगे रही थे ना, हम तो वही बगल सूती थे। अब भाई तोहरे लाजो ना लगत, कहतो कहीं? अब एक के पंखा हो, बताओ, एक के पंखा छते में हो गई, तो हम एक ओरी सूती थे ना। बूढ़ा मेहरारू होई के बाहरे सोई सकत हिन, तू आदमी होई के बाहरे ना सोई सकता? तो ओमा दिक्कतिया का? हम कुछ करे आई था, हम तो खाली आई थे, एक ओरी सूती था, आराम से पर्दा टांगा हो गए। तू जवान रहा, बूढ़ा के लायक सोवत रहा, तोहर बाप आए के तोहरे सबके लगे सोवत रहा। देख ले बुढ़िया, देख ले का बोला था, देख का बोली, जवन करत है, वही हम कहत है। ठीक है, तो बोलत हो, अब हम सो जाए तो कब तू उठ के चला जात हुआ सोवत, हमें पता ही नहीं। अरे तो हम कुछ काम कहत है, हमहू तो जाई थे, तू वही कहत है गरमाई लागत है थोड़का, और वही जाई थे। अब एक ही घर हुए, पंखा ऊपर लगा हुए, तो हम खाली सुतबई करी थे न रे। हाँ? का जरूरी बाटे है? हम कहत है जब घरे में बिटिया पतोह, अब तोहर बिटिया तोहरे दमाद के लगे सोवता, ओकर बुढ़वा जाए के ओकरे लगे सोए, तो तोहरे लगे ओरहना है, तो तोहे अच्छा लागे? ले देख पतोहिया, ज्यादा उल्टा सीधा जिन बोल जानी। हम उल्टा सीधा ना बोलत है, ई जौन कहत है सच कहत है। तू कैसन रतिया के पूछा इनसे, 2-3 बजे कैसन आके सोवत है? अरे तो हमरे गरमाई लागत रहा रे बुढ़िया, करे वजह पंखा। 2-3 बजे तो ठंडा लागे लागत। और कुल छोड़ा, कभो कभो तो अइहीं ना, रतिये के उठाए के का कही, हमार बेटवा डेरात है, हमरे बेटवा के हमरे बगले सोआई दे। पतोहिए तो एहर सोई जो, हमार बेटवा एहर सोई जो, हम बीच में सोई जात है। ई कौनो बात होत है? गजब भाई रे, अच्छा ई बताओ, ई कुल कौनो बात हो गई? आखिर उ डेरात तबई ना हम, एक आध दिन सुत जाइत का, रोज सुतत जात का? रे, रोज ना डेरातन, जौने दिन तोहार मन करत है सुतई का, वही दिन वो डेराए लागत है। देख पतोहिया, ज्यादा जिन बोल। बहुत पहले छिनरा हो, बहुत ओरहन सुन चुके, बहुत सुन चुके, हमार जीव भी। अरे अम्मा, छिनर वाली बात का होता ही, कहीं ना डरात हो रात में, तो हम रात में डरात है, तो हम ही कहे चल अच्छा सुत जात है, हाँ? हम ना काम करे लगवा जो नो डरात है रतिया कहीं। हमसे तो कबो ना कहे ना कि हम डराई थे। तो कैसन ऐसे केहुनी कहीं मारत है रे? तो का करी बुढ़ऊ, तोहार हरकत देखा देखा तो हम परेशान होइ गई है। ई तोहार छिनरपन ना हमसे ज्यादा दिन चले ना, हम छोड़ छाड़ के घर चली जाबे कौनो दिन, बताई देत है। कौनो दिन का आजे फोन लगाए रहे अपने नैहरे, नैहरे वाले आवत हन, पंचायत बटोरा, पंचायत बुलाए के लिए। देखा, देखा, एकरे नाते अब पंचायत हो, हैं? अच्छा, कुल बात छोड़ा। हाँ। सही सही बतावा, अबहीं घर में का रहा, झाँक के आया है कि ना झाँक के आया है? अरे राम रे राम, झाँक के आए हैं। का रे बुढ़िया, तै का करे हमें घरे अबहीं भेजे रहे, खुरपी आने ने? खुरपी आने के भेजे रहे, तोहे घर में झाँके के थोड़ो कहे। घर में झाँके नहीं, खुरपिया वही खोसा रहा। केवाड़ी खोलेन है, ऐसे ऐसे झाँक लेहन है, ओकरे बाद खुरपी निकाले लेके चल देहन। देखा, देखा, कितना झूठ बोलत है, हाँ? झूठ बोलत है हम? और का? ये खुरपिया आने गए रहे हम। करतब करा करा ना, साफ साफ बताई देवा करा, जान ला। हम तोहारी छिनरपन देखत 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 कई दिन से उबिया गई है। बूढ़ा से बतावत ना रहे, लेकिन आज हम तोसे बतावत है कि जान ला, हम पंचायत बटोरे है, पंचायत वाले आवत है ना, हम अपने नैहरे वाले एक काम कर ना यार, सुन, तैके पंचायत कवन जरूरी बटोरे क रे? काहे ना बटोरब? हाँ, ये खुरपिया आने गए रहे ना हम। कई दिन आज खुरपिया आने गए रहे ना, रोज रतिया 2-3 बजे का करे जात है? देखा, आखिर तो एक काम कर, अब हम न जाब, तो हम पानी निकाल दे बाहरे, और जौन ओमा पर्दा लगाओ, ओके टाइट करके ईंटा से दबाई दे, हम तो ओन्हन ओरी न जाबे, ठीक ना? हम आए के वहीं जब हमें गर्मी लागे तो हम सुत लेबे, तोहरे ओरी न जाबे। घरे में हिलहिन के ना बा, घरे में अंदर तो है ओलियहिन के ना बा। हाँ, चल, ठीक है, हम न जाबे। हाँ, चल, लेकिन, जो अब लेकिन हम तो तोहरे पर भरोसा ही ना कर सकी। हम जाब अपने नैहरे, पंचायत आवता, हमरे नैहरे वाले आवत, हमार भाई बाप आवत है। अब देख। फैसला होई जाए तबई हम नैहरे अपने जाबई, ठीक बा? हाँ, चल जो पंचायत होई, जो देख ले, जवन होई खोई, जो। देख लेबा ना? हाँ, हाँ, देख लेबे। हाँ, देख लिया। हाँ, जो। देखी ही कुटवाई। बैगन। हाँ, कुटवाई। जा पहिले। यहाँ छिनरपन करा था, पतोहुन के आके झाँका था ना। देखत है पहिले कैसे बोला था, देख पहिले एके देख। आखिर हम खुरपिया तहीं भेजी आने, उहे खुरपिया आने गए रे। खुरपिया आने के भेजे, त उ कहत ऐसे झाँकेन, वैसे झाँकेन। हम तो झाँके के थोरो कह रहे, कह रहे खुरपिया लेके आवे बदे। बस तहूँ एक ही घर हौ, हम पंखा के नाते जाइत तरे सुत जाइत, अब ना जावे बस, और का करे? देखा, पंखा खरीद लिया रे। हाँ, चल ठीक है, अब पंखा ही खरीद लेब, लेकिन ओके जो तै समझाई दे कि पंचायत फंचायत जौन कहा था ना, उ कुल उल्टा सीधा जिन बोले। अरे, उ फोन करे बाटे, उहाँ से मनई चल चुका है, उहाँ से आवत है, तब कैसे उ लौटाए? तै जो, तै जो कहो, तै जो कह दे, जो उठ, उठ, यहाँ जो कहो। ओके? बतावा, हे भगवान, एकर हम अच्छाई चाहित है, ई सोचत है कि बुढ़वा गलत है। का बताई ना, हमेशा हमें गलत ही समझत हैं। का हम बताई, अब पेंशन आवे, पहले एक और घर बनवाई, तब सही रहे सरवा, अपना अलगे बिना। और लगवाई ओमा एसी लगवाई, और फ्रिज रखब, कूलर लगवाई, ओकरे बाद ओमा बर्फ एक आध टंकी रखवाई देब हमेशा, ताकि ठंडा रहे और एके ओमा जाए न देबै हम। जवन ये बहुत बनत हिन हीरोइन ने, हम काजनी का जाबै। बुढ़िया हमारा भाई खुदे इतनी जवान और टाइट हवे, इनके लगे काजनी का करे हम जाब। का बताई, इल्जाम इन्हन लगावत रहत हिन एक एक के। कहाँ पहुँचत जात गवा है यार, इतना टाइम होइ गवा? कहाँ? हाँ, जल्दी आवा जा, हम ना जानी, हम रहब ना यहाँ। फोन कइके मने कह दे, बुढ़वा अपने हाथ गोड़ जोड़त ह। अच्छा, रुक तो। कहत हो कि अब हम एक रूम बनवावे चलत है, अपन एसी ओसी लगवाई बुही, एक पंखा चलत है खरीदब, अपन लगाई, अलगबे रहब, अब वही घर में जाब। तो उन्हें कह दू, आज के बाद हमरे रूमे में घुसी ही ना। हाँ, मने कह दे, तनी मने कह दे, अब जी नाम। हाँ मम्मी। हाँ, बुढ़वा कहत है ना कि कह दे जाए के कि हम अपन रूम बनवावत है, अब अलगे रूमे में रहबै, अपन एसी लगवाइब, कूलर लगवाइब। अरे, ओके कह दे, मना कह दे। अच्छा, एक ही बात सुना, जाए दा तू सबे, अब जिन आवा। हाँ, ठीक बाटे। ठीक हउवे, बुढ़वा मान गवा। ठीक बा। ओने कह दू, आज के बाद तब हमरे रूमे में घुसी ही ना। ई आदत हमके अच्छा ना लगते, जौन ताक झाक, ताक झाक लगाए रहत हन। हाँ, काहे है? अबे तोहरे बिटिया के तोहार बुढ़वा हमेशा झाँकत ताकत कैसन लागे तो है? अच्छा, अब कुल जिन बोल, अब तो कह दे हमने का ताक झाक और मना कह दे वो नहीं सबके। बताओ, हम तोहरे अच्छाई के लिए आई थे न रे, करे, आय? हम तोहरे घरवा में आए से ताक झाक करे से हम का होई जाइत है? चल अच्छा, अब बहस जिन फान, अब मना कह दे फोन कइके, हम खुद आई। अब तैसे हमसे कौनो मतलब न रहे। चल ले बुढ़िया घरे चल। ना तोसे कौनो मतलब। हाँ, चल ले बुढ़िया, चल घरे, चल। चल घरे, बड़ा आयन है बतावत है, छिनरा कतौ।